अरे, तो कहा तो रहे तो कहाँ लगे गाँव वाले हमका जबरदस्ती में नहवा जाता। दादा, तनहन हियाँ का करता है? ठंडी में कैसे नहात है, वो आए रहे, मजा लेत हनी। कबे तनहन रणनीति तो ना बनाए रहे है। हे, उठबे, सूरज भगवान उठ गए। कहाँ गए उठ के भैया? मतलब निकल गया, अजोर होई गया बाटे। अरे, तब का भा, हमसे पहले सोउत जात है नो। उठा, चाय बन गया बाटे, हम जाते जल छोड़े। जा छोड़ा, उठा दे। बहुत ठंडी बा। अरे राम हो, कवन ठंडी आई भैया। का भा, मन्नतिया मांगू कि नाय? जात रहे मांगे, मगर कुछ याद आई गए। का? हम भगवान से ये मांगे जात रहे कि सारी ता मुसीबत दूर कर दे। हाँ। मगर वो मुसीबत में तो हम और रही थे, ये बिना ना मांगे। अरे, अब तू बताऊ है, जौन मांगे चाहे ना मांगबू। ना, चली हम तोसे दूर होइ जाई ना, बहुत सोचत है तू दूर होए क्या। बहुत जड़ाता है सार। का जनी कभी ठंडी जाए। अरे बर जा तू जल्दी। ओहो, घाम खुल गई तब तापत है। अरे यार, घाम खुल गया तो का ठंडी चली गई यार? अरे, सुबह उठ के नहाए लेवा करा जाने। काहे के नहा ली, तू बतावत है? सुबेरे का आदमी जे उठ के नहा ले, समझ ले दूधे से नहाना है। नाही भाई, हमका नहाए के ना, नहीं, ठंडी में वैसे 8-10 दिन पे नहाई थे। अरे, हम अगियो तो नहीं ना भाई को। अरे, बहुत आग है यार। बहुत आग है। लाओ, जौन मालवा सब बांटो का ना, लावा। कौन माल? ला यार, धैले है, बटबे ना का यार, जौन चोरिये के रहे हैं। भाई, बांटे बिना थोड़ी यार, हमका दे रहे, हमका हमारा हिस्सा है यार, सब दइ दिन मेहरारू का। मेहरारू ना यार, ओका लावा पहले बांटा पूरा, ला यार, धैले नहीं, मतलब थोड़ी यार ना देबे। इतना मेहनत के रात भिजात के समझे। कवन मेहनत तू करे यार, सारी मेहनत हम करे, दिमाग हम बताए यार। दिमाग के बताए, धै लेबे सब। और का यार, हमारे आँख तो आ से के यार। अब ये मूड खराब करता है ये। अरे जाई दवाई ले लेना, खराब होता है तो। लेके हुए तू बस, हम ना जानी, नहीं तो मारो खाबे वही तू। हमार उहे जुतवा दे दे बस, जौन जुतवा चुराए रहे। हाँ तो देखा ता निकाली। ई वाला ना, जौन दे रहे चुराई के। चुराई के दे रहे, तू आया बतावे। कहो ना। का बे? हम तोका दिमाग बताए, तू हमरे घर में चोरी करबे यार। अरे तब का बा चोरी खेली, चोरी तो चोरी। अरे यार, इनके आधा हिस्सा दे, काम खत्म। हमरन सामानो में आधा हिस्सा देबे यार। हाँ, तो और का, चोरी तो चोरी यार, चाहे जे करे खिया करी यार, आधा से तो उसी मतलब है ना यार। आधा ना होगा, पूरा सामान पहुँचाए जाए जैसे जैसे लाया चोरा। बात आधे के भर ही बताए देत ही। और का? अरे वो हमारा सामान आया यार, दूसरे घर में तोका बता रहे, हमरन घर में बताए। अरे अब का हमसे जानता ही तोहार घर रहना, मेहनत कर दोगे कुछ लेब कि तू आया बतावे। शुरू में पहुँचाए दे, हाँ। शुरू में चेहरा दिखाया हो तो न चोराइत का हो। और का? हम जाते हैं, ओका पहुँचाए दे, जब सामान ना ठिकाए ना। हाँ, जा, जा, ओका जहाँ पहुँचाए का हम पहुँचा देब, जा। ठीक है। जा, पहुँच चुका था सामान। लावा को लावा यार, बांटा। बांटा है। भाई, बांटब ना यार, देखा लड़े ओसी हमहू मार खाए होई, ठीक है। मार खाए थे यार, का बताओ तो हम सब ना गए साथे, मोर सन के दबकी घर तोहार लूटब आज रात में। बताए के लूटब, कइ ले जौन करत हुआ। अरे यार, जागत रहब, ले लाठी डाल दे, मुहना महिले लगबे गेटवा से तो। अरे रह, तीन चार जने डाला, तू देखब। हाँ, जा देखी का कइले था, तू आया बहुत तब हुआ, ना देबे, को ना देब, का करबे? हाँ, ना देब, तब तक हट जा हमरे बस। हमार टोपी। एक बात बताओ, के आ रहन है? के आ रहन का? के सामान उमान के कहत रहन है? कहाँ तू सुनत रहत हो? का हमका सुनाए ना का, बहिर रही का हम? कुछ नहीं, कौन सामान का? रतिया म गा रहे एक जगह चोरी करे। तू चोरी करे पहुँच गए रहे, हाँ? तोका कमाए भी ना भेजे रहे। हाँ, तो कमाई तो कर रहे, चाहे चोरी के नहीं, चाहे जैसे, तोका पैसा से मतलब ना। चलिए, हम सबके बात सुनी, ऐसे चार मनई आए कि हमको सुनावे। कवन बात सुनाई है? आ रहन सारन कहा तहाँ बांटा। अब बटबे ना, चुरा के लाए बाटे समनवा। चोराइ के लाए होई तउ बाँटी ना, सब रस्तों में फेंक दीन, कौनो काम के चीज ही ना रही, सब लड़किया कोमा कपड़ा भरा रहन। तहार ना उसे कामे रहा दे, तोका कह रहे कमाए के मेहनत करे के लायक तो तू डकैत बनत बाटे बड़कवा। अरे अब चले गए उन्हीं सारन त कहबो भयन, जात रहे हम प्रतापगढ़ दिहाड़ी करे, रस्तवा में से लौटा लाइन। दुआरे हमरे आवे के ना चाहिए, जा मन के जा दे, ले अपन चाहे जौन करा, बता देते ही हम। हाँ ठीक है, जा चिल्लाना ही जाए। चिल्लाना कह के। ठंडी ऐसन बा। दुआरे के आवाज ना ठिकाए ना तो कहियो जान। हाँ, क्यों ना आए? हियाँ जरात है सब, तब तक आग बुत गया है। तब तक आग बुति गया बाटे। दे दे, खाए ले हका रे रे आज। हाँ, तो खाए बिना तो हम तेजे है, दे दे, खाए ले। मेहररुआ जो भी आ जात, साला कहाँ चला जाए? तू सब बहुत होशियार बनत है, तब तो कहे दे दे, दे दे, सुबेरे बाँटे होए, ले अब करे रे, एको न मिले। हमरे पास एक जुगाड़ है भी। हाँ, बतावा जल्दी। ओकरे ठंडी बहुत लागत है। अरे तो यार, ठंडी से ओसी का मतलब? आवा बतावत है। हाँ, बतावा। ठीक है। हाँ, चला, अब मजा आए। चला। कबे है, रुक। का भा? कबे तोका जड़ात ना इन्ने ठंडी में? नाही यार, सबेरे सबेरे 3 दिन के बासी पानी नहाए ला, ठंडी ना लागत। पागल है का? ठंडा पानी से नहाए, ठंडी न लागे यार। इतना दिन से हम ऐसे टहरत ही देखत होबे, सबेरे सबेरे रोज सीना तान के टहरत रहित ना। हाँ यार, उहे सोचत रहे यार, शरीर में दम ढेकान ना ना, लेकिन तड़ा अंदरवा से है लौंडवा। और का, जा नहाई ले तुहूँ। सही कहा था भाई, चली नहा ली हम। का मतलब है का सब पहिने रहते यार, लेट होइ गए यार, पहले ना बताए पाया हा। हम जान के एका ना बतावत रहे केहू का, अब बता देत ही भाई। इतना दिन भाई हमका नहाए होइ गए, बतावा ले। हाँ, जा नहा। क्या 70 दिन के बाद नहाए जात बाटे तू? हैं? बहुत दिन बाद नहाए जात बाटे। तो का पता, ठंडा पानी से नहाए ले, जान ले ठंडी गायब होइ गया, लेकिन बहुत ठंडा भाई। चला, आज सूरज पूरब से छोड़ पच्छिम निकल गया बाटे नंदी जान। फालतू ना बोला, नहाई थे लेकिन कुछ दिन बाद नहाई थे, बहुत ठंडा, हिम्मत ना ले। नहा, मऊ देखी तो आज तू कैसे नहात है। अरे राम हो, बहुत ठंडा बा पानी। जितना ही बासी रहा, सब कहती उतना ही कम ठंडी लागत। हाँ, वो तो बात ये सही नहीं है, नहा फिर। अरे गोड़वा में तो बे कम लागत यह है, वहीं ज्यादा ना लागे लागत। ज्यादा ना लागत। ए भाई, हम ना नहा, ठंडा बा बहुत, एका जान लिया। कैसे ना नहाबे? अरे हम ना नहाब, कत बता देत ही। शरीर में तो पानी पड़त बा। अरे तो कहाँ से, कहाँ से? कहाँ लगे गाँव वाले हमसे जबरदस्ती में नहवा डालता। अबे तो हम ही ये का करता है? ठंडी में कैसे नहात है यार, हम मजा लेत हनी। कबे तो ना रणनीति तो ना बनाए रहे है। बनाए तो रहबे भाई। अरे, हम तो फंसा दहन ससुर के नातियो। मिले तो का हम कंटा पे कंटा मारो। ओ, सॉरी। ले। अरे, हम ना नहाब अब। कहाँ ते लगा ले साबुन, तनी गोराए जाबे आ। अरे, तो का करिया ही का? वैसे आदमी तू दिखाते नाही। अरे, हम नहाब ना, बहुत, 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 हम सब फंसा देन हमका। हाँ ना लिया। अरे, चले लगाओ साबुन। बताई, साबुन ना लगाओ हम। कहाँ ते लगा ले पहले साबुन। अरे जबरदस्ती नहवाऊ तू हमका। लगाओ साबुन पहले। हम साबुन ना लगाओ, बता देता हूँ। अरे यार। अरे। अरे, बहुत ठंडा पानी, ठंडा पानी। अरे, तौलिया लाए हम ना। लगा बाथरूम में रह जा, हिल जा। हम कतौ न जाता, भाग के जा। हमार चड्ढिया कहाँ रखे हैं? वाह, वाह, कावा झुरात बे? अरे, वो दूसरे के या। उहिम बा एक ही तोहरो। ई बतावा, कौने जन्म के बदला तू लिहू हमसे? ओ इंसान के शुक्र मनाव, जौन तोका कह दिस नहाई ल्या। अरे, चुप मार, तू ठंडी में नहाए के चाही। का हो, तू से फिर पहुँच गया भाई? और का? बस ये करबे भाई, नहवा दे जबरदस्ती। तू इनके रे का भैया? हाँ, हम का धन्यवाद नहवावे के लिए इनका। क्या परा तू? माल निकाला, खुद निकाला थोड़ा। माल कहाँ निकले, जो फेंक फाक गिर गया है। भैया नमस्ते, आप सबको वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। वीडियो को लाइक करिए। हाँ, वीडियो को लाइक करिए, शेयर करिए। ओकरे बाद भैया जो नए होइए चैनलवा का सब्सक्राइब कर लेंगे। हाँ, सब्सक्राइब। तो भैया रे, आज के लिए बस इतना ही है। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्ते।